यार भाई, इनके घरों की देखात नाहीं हैं, कहाँ गई हैं? आज भैया ऐसन है ने, हाँ, हाँ। बरना के मेला है। अच्छा, अच्छा। हाँ, सब मेला देखे गए हैं। यही सब गए हैं? हाँ, सब गए हैं। हम तो आए हुए वही लिया जाए अपने मलकिनिया के। अच्छा, तो अच्छा। बैठे बैठे उबियाइ गए हैं। हाँ, हाँ। ऐसन कौनो चीज बतौते कि टाइम पास हो। ऐसन है, जवन टाइम पास करे वाली चीज रही है, हाँ, हाँ। ओका तू उठाए ले गए अपने किए। पालागी बाबू। खुश रहा बेटवा, खुश रहा। और? और ठीक बा बेटवा। कब्बे जोहत है राजू, अबे तू सब लौटिन नाहीं पाए। अरे बेटवा, चला गए रहे मेला देखे, लड़के कहे लागे। अच्छा, अच्छा। हाँ। वो आए लिया जाए बदे। का ठीक बा बेटवा, बैठा, बैठा, तब जौन बात है देखत है। जा बिटिया देखा, घर और खोला। बैठा बाबू, तब बैठा। रहा। तब और का हो? ठीक बा। गेहूं वहूं ठीक बा? हाँ, हाँ, गेहूं सब बढ़िया बा। चला ठीक है, चाहे जान त पानी बूनी में खराब हो जाए। बहुत, बहुत नुकसान होई बचवा, का बताई। ऐसे त हमारा हुआ बाटे, का करी? चला ठीक है तो। बाबू, ओके जल्दी तैयार हो जाए, लेट हो गए, हाँ, समझाओ बचवा, कहा था, गोहरावत है, अब टाइम हो जाए। जल्दी कर भैया। आगे बाबू। हाँ, जल्दी कर भैया, आओ चल जाने, देर हो जाए, चली जे। आवत है, कपड़ा पहिरो। ना, हाँ, आओ, आओ जल्दी, आओ बता दे, ठंडी के मौसम है, जानते हैं, हाँ। समझाओ। ए, बिल्कुल, बिल्कुल बेटुआ, रास्ता ना सही में। हाँ, वो का कहते हैं। अब सबेरा चला जाबे, तो सही रहे, काम उदाम घरे के भैया नहीं बाटे। ठीक, ठीक, आवत बाटे। जाना बचवा, तैयार होई के जाली आई के, जाना। अच्छा। हाँ, टाइम होई के बेटवा, जाली आई के। अला ओकर बैगिया ले जा, बाहर ले आई के। हाँ, ओकर बैगिया जो सर सामान बाटे, जा जौन बाटे, आओ तो। आओ, आओ बच्चा। चलो ठीक, चल हाँ, हाँ, खुश रह। जा। जल्दी करबे कबे, 18 घंटा सजता ही रहू। आओ जल्दी चल। आ बाटेन तो चला रास्ता आवत मिल ले। मिल ले। मिल ले तब तुम बा। जाते बाबू घरे। हाँ, जा बिटिया, जा, खुश रह। चलते बाबू तब। हाँ, हाँ, जा। जा। एज बैठाई ले, कहाँ अब जावा, ठंडी के महीने में बैठाई ले। अच्छा। बैठ जा, बैठ जा। पथुआ ना सही रहा बाबू, उनके आगे हाँ, बैठाई लिया। ठीक बेटवा, ठीक, लिया, लिया। ये अपन बेगी ऐसे कहे लगा। Oh no! अरे हो, का सुने, हमरे ना रहा है, तू तो ईटा उटा गिरवा ली है। और का करे? लागत सुधर गए। सुधर गए? बिगड़ा रहेगा? नाही, मतलब कि कहा था ही, हमार तोहरा बीत जाए। अच्छा, हमरा ना बीतते। चल जाओ खाना पीना बना। अले, ई बैगी ले दे। साइकिल एक किनारे लगाई दी। जानते हैं, यहीं आते हैं, यहीं पे क्यों आए ना, वो बहुत झगड़ा होती होत रहा। तनके यहाँ एकांत रहे, यहाँ घर दुआर बनाए दे, मने के नहीं रहते। एकांत बाटे बढ़िया। जान धुआं चल रखा है, रोज पहुँचे। का मतलब है? हाँ, झूठे के हम बना। ई नाते हम ईटा सोचे ही गिरवाई दी, और ये बनाए ले हो। चलो, ये सही बाटे। हाँ, चलो ठीक बा, बनाओ। अच्छा, तू एकर साफ करत रहू। वो हम जाती मिस्त्री बुलाओ। ठीक। हाँ? ठीक है। हाँ, एकर साफ करत रहू। ई यार, वहाँ दिन तो कह रहे, एकरे किए कहाँ है? भैया जने तुमसे कुछ टाइम पास हो तुमसे, तो कहाँ है भैया टाइम पास तू उठाए ले गए? ऐसा का चीज है यार जो टाइम पास है? अच्छा चलिए ऐसी पूछी थी। कहाँ गए? बताओ। हाँ। मजनू जौन पूछत रहा, टाइम पास का है? हम का जानी? तो हमसे कहा था भैया, तू टाइम पास नहीं चला गया। हमारा तो टाइम पास हो, ऐसे का चीज है? ना जाने को। तो टाइम पास रहेगा। हम ना जाने। कैसे ना जानते, कैसे पूछत रहा हो? हम ना जाने। कैसे पूछत रहा हो? हम ना जानते कि पूछ रहे हैं। का चीज है टाइम पास? हम का जाने? बोलाते मेरे बाबू को। बोला ना, तोका भियाने पहुँचाओ घर। बोला फोन लगाई। ना जाने। बोला अपने बाप को, बोला ये। जब फोन लगा जी। ते लगाए ना पे, इधर लेके आ मोबाइल। हाँ? ना लागत। ना लागत? हमें तोर फोन नहीं लागत। का चीज है टाइम पास, बता? ना जाने तो। ना जानते? ये तो ऐसे झगड़ा लगा है। झगड़ा लगा है? तुमसे पूछा था टाइम पास, झगड़ा लगा है? तो का बात पूछा था, बताओ नहीं हो। हम ना जाने। ना जानते? ना जानते? हाँ? काहे मारा था? रुक, हम लगाओ तुम्हें बाप को। हेलो। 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 हाँ। ले उठाए, बोल। हेलो। हाँ। हाँ बाबू। का हो बिटिया? का भवा, काहे बहुत रोवत है इतना रोज आवत हो? मारा। बताओ, कितना मारा था नौका, बताओ। केथा भी? हम का जाने कितने मार। अरे, बताओ कौनो बात वजह होए, कौनो पूछे रहा, टाइम पास हुई, बताओ, काहे बताओ ना है? बताओ, अब फिर लेती आओ मैं तो। बताओ बे, केथा बिना रोवा तू बे? बहुत मारा। हाँ? अच्छा, रह जता, फोन काट, हम आवत ही त देखी थी। जा, जा घर में रो, ये जल्दी फोन लगाए, अबे रो, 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 अबे रो, रो, अबे रो, रो, अबे रो, अबे। अरे, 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 जा, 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 काहे मारा? काहे मेरे मारा? हाँ? अरे, अरे, एकर आदत ना सही बात। का है? का भाई, का भाई, जो ना एकरे घरे, घरे हुआ, कहत रहन भगी जौन, तोके यार, तू टाइम पास में बताऊ तो, बैठे एकर घरे आना ही। हाँ। तो हुआ ले कहे भई जौन टाइम पास रही, तू उठाए ले गए। अच्छा, तब इनके बाप को बुलावा ना। बुलाए, आवत। तब आओ, जाए जी, ना, तू घर में रहते। लड़की। अबे रोक। अरे मार। आइए, आइए। कौन हुआ है? ये कह रहे, पहले मौके से आओ, कह दिया। का बात है? का बात है बचवा, का बवाल ठाने है तो? हाँ? बताओ यार। का भवा भाई? अरे भैया, जो वो दिन तू बताए रहे, हाँ। हम तो अभी पूछे रहे, भैया, कौन टाइम पास होता था? तू कहे कि भैया, टाइम पास तू लिया चला गया। तुमने हम कौन गलत कहे रहे? गलत यही है, हाँ। कि टाइम पास की रही कि और कुछ है? बतिया नहीं समझे रहे का? टाइम पास तू तो ऐसा कहे रहे। सुनत है, है? भाई, हम समझत नहीं बच्चों, का टाइम पास का चीज के बच्चों? बतिया ई है ना, हाँ। जौन अपने किया पहले टीविया ना मिली रही, कलर हाँ, टीविया। हाँ, देखत रहे जौन। जौन हमसे सबके ऊपर, हाँ, देखत रहे हैं कि हमसे पूछन कौनो टाइम पास करे के चीज होत बतौता। हाँ, वो तो कह दे रहे हैं, हाँ? वह ये टाइम पास करे टीविया लग चला गए सब ये में। हाँ, हाँ, हाँ। वह हम कहे जौन टाइम पास करे के चीज रही, ओकर तू उठाए ले गया। अरे यार, तो कहो बतावा, का हम गलत कह दिया, काहे बे मारत, ही बे तू मारत है? अरे यार, मारा भी ना, ये टाइम पास है ने। अरे यार, ना, हम टीवी बात होत रही है। टीवी सब देखत रहे, जौन देहे दिहा का बाटे। जैसे पूछता रहे, बताओ तो ना भाई। तू का जाने? का जाने कौन चीज है, हम का ना कहे हैं। बतावे चाहे कम से कम पूछत रहे, ओकर बताए होती। अरे यार, तुमने तो मारा एकदम। ये समझे बूझे काम करत हाथ गया है। अरे कहो बतावा, उसमें टीवी देहे रहे, उहे बिना बात होत रहा, टाइम पास रात दिन चलत रहे, उहे ई कहे होई। हाँ, उहे बतिया हम बताए रहे। उहे बिना तो उनका ही ना पूछ पाया, उहे हमसे। फोन तो लगवाए रहे, जैसे कहे अच्छा, पूछे तो ये का पता ये लगाए रहा? रोवत बाटे, कम बतावे चाहे का? ए कहो, बतावा।